हमार जान, आज पहली बार मुलाकात में कतना नीक लागत है, कतना अच्छा लागत है। हमहू के तो बड़ा मजा आवत है। अरे बहुत मजा आवत है, ऐसे रोज रोज मिली तो कतना नीक लागे। कोई आवत तो नहीं है, तके देख ली ये गन्ना के खेते में हन। कोई नहीं आवत है, दुपहरिया में कोई ना आई, सब कोई वहाँ सोवत हुई। कब्बो कब्बो हमार अम्मा हमें हेरे लागत ही, पता नहीं कहाँ चले गए छुटकू, यही कहा करत ही। अच्छा, अब कहिया मिली हो? हमें बहुत नीक लागत है मिलत हो तब। और कई दिन से हम देखित है कि कहूँ मिलो, कहूँ मिलो, कौनो मेर बतलाई ली, बहुत जीव कहत है हमार। ऐसे हमरो जीवा कहत है, मन कहत है तुका छोड़ के जाई ना। देखो कतना सही गुटरगू गुटरगू होत है दुई जनवा। यह चुप्पे बैठे खेते में हन अकेले अकेले, यह मजा लूटत है। अब चुप्पे इनके देख ले ई करामत, तब इनके हम घरे लेके जाई गिल्ला और बताई दी घरा इनके। अरे कतना बढ़िया मजा लियत है अकेले अकेले दुई जने चुप्पे। ऐसे चुप्पे झांका करी, तब अब्बे इनके घरे जाइत है बतैबे आज। हद पार कइ दिहन, अब ये हद पार कइ दिहन। अब नाहीं बर्दाश्त होत है। अब हम जाइत है बनवारी के पास, बनवारी के पास हम जाइत है, बनवारी से बताइब कि तोहार बिटिया यह मेर ही। अब जाइत है, नहीं तो ऐसे ऐसे किहा रही है और ओके ब्याह ना कइ दिया है, ऐसे पाले रही है घर में, तो फेटारा होइ जाई फेटारा और डस ले नहीं का। ओ काका, काका हो, काका कहाँ हो? आओ काका, अरे बात हमार सुनो, देखो का हम सनेस लेके आए हैं तोहार। का भैया चिंगू, का बा, का बा भैया, काहे इतना परेशान लागत हो? अरे काका गजब हुइगा, काका गजब हुइगा काका। हाँ, हाँ, काका गजब हुइगा। अरे हम तो देखेन हमार आँखी खुली खुली रहि गए। अरे अब्बे तू सुनियो तो तोहार कान फाट जाई। का कहो रे, का होइगा? गजब होइगा, कान फाट जाई। हाँ काका हाँ, अरे हम कहबे तोरे विश्वासे न परे। अरे का बात होइगा इतना हाफत हो? हाँ चिनगुआ, का होइगा इतना हाफत हो? अरे बतैबो तो पहले। हाँ काका, हाँ, बतैबे, इतनी दूर से आन है, बतैहन खातिर तो आन है। अरे सांस तो ले दे दो, सांस ले ले तो बताई। हाँ, हाँ, हाँ। काका रे, तू यहाँ खेते में हन टमाटर तूरन बाझे हो, और हुआँ गन्ना के खेतवा मा, गन्ना के खेतवा मा चैत राम लड़का और तोहार बिटिया। अरे का भइस रे, जल्दी बताओ का भइस, हमार प्रेशर हाई होए लाग। काका, अब हम बताए नहीं पाइत है। आगे हम कुछ बोल न पइबे। और चल के तू देख लो सामने। चलो, चल के देखित है। चलो भैया, चलो आगे, आगे कौने खेते में है। हाँ, चलो, आओ पीछे से। काका, ताको वा खेतों में देखो वा, वह बैठा है, देख लियो। अब देखो अपनी आँखी से, यह हाल है, ये दिन दोपहरिया में ये हाल है। अरे बाप रे बाप, हमार तो गटई काट लिहिस। ओहो। बप्पा आइ गए हैं, देख लिहिन है, कोनो कुछ पूछी है तो कोनो बहाना बतावे खर। का बताई देबे, बताओ, हमें पहले बताए रहो, जो तुहू वह बताओ, वह हमहू बताई। बताए दे कि गोड़े में कांटा गड़ गया रहा, वह बैठे निकारत रहे ना, और का? ठीक है, हम यह कहबे अब। का रे, ई हम का देखित है? कुछु नहीं बप्पा, कुछु नहीं बप्पा, बैठ गन रहा, इनके गोड़े में कांटा चुभ गा रहा, उ कटवा हम निकारे लागेन रहा, तो इनकी हम कहेन अब सौताई लियो, अब सौताई लियो, तब चलो, अब खून निकरे लाग रहा, तो तई देर रुके रहि गन। का कौनो बात हुइगा रहा बप्पा? अतना दोपहरी में चले आयो है कि कौनो बात हुइगा रहा? नाही भैया, अरे वो चिनगुआ हमें तुम्हें देख लेही दुई जन का, तो वो जानिस कि जैसे इसी के लड़ावत हो। यही से वो जाके हमसे ये मेरे दौड़ते गवा और हंसते रहा और बताइस हम टमाटर के खेते में रहन और दौड़े हमहू चले आन कि देखी कहूँ लड़कवा बर्बाद न हो जाए। अरे तुहू बप्पा वो चिनगू के कहे में आइ गयो। चलो, चलो खेते में टमाटर तुरवाओ और चलो चलित है अब। हाँ भैया, हम जाइत है और आओ, सही से चले आओ आराम से।